हे डॉक्टर साहिबा, हमरे लड़िका के 3 दिन से बुखार बा, बहुतै तेज बा, उतरत नाई बा डॉक्टर साहिबा, चल के देख लेतिउ तनी भर। अरे कल आना, आज संडे है, आज मेरी छुट्टी का दिन है। अरे ऐसा ना कहा जाए डॉक्टर साहिबा, हमरे लड़िकवा के बहुत तेज बुखार है, मर जाई डॉक्टर साहिबा, हाथ जोड़त है, चल चलो डॉक्टर साहिबा। कुसुम, जा करके देख आओ। अरे तू नाहीं समझ पइबो, एक तो इतना बीहड़ कस्बे में विभाग वाले ट्रांसफर कइ दिहिन, हमार पूरा दिन हम कचान रहित है। अब आज संडे छुट्टी है, आज एक दिन ना आराम करी। जाओ जाओ, हम नाहीं देख पाइब केहू के, जेका मरे क होते मर जाए। अरे माई बाप सरकार, चल के थोड़ी देर के लिए देख लेते, हमार लड़िकवा बच जाए। ओहो, मार के तंग करके रख दिए हो तुम, निकल जाओ मेरे घर से बाहर। अरे सरकार, हम आपके गोड़े गिरत है, चल के हमरे लड़िकवा के देख लेती, बहुत तेज बुखार बा। अरे मैंने कह दिया ना एक बार, आज संडे है, आज छुट्टी का दिन है, मैं नहीं जा सकती। अरे डॉक्टर साहिबा, हमरे तीन लड़के रहे, तीनों में से अक्का लड़का बचा है, चल के देख लो, बहुत तेज ओकरे बुखरवा बा। अरे जाओ, भागो यहाँ से, एक तो छोटे से कस्बे में ट्रांसफर हो गया, ऊपर से इन लोगों को संडे के दिन भी देखो। अरे सरकार साहब, थोड़ी देर के लिए चल के देख लेते साहब। डॉक्टर साहिबा नाई आई हो चिंटू क माई। अरे चिंटू क दादा, अब डॉक्टर साहिबा के जरूरत तो नाई है हमरे बच्चा का। मेरा बेटा, शरीर नीला पड़ रहा है इसका। तुम टेंशन मत लो, एक बाबा है जो सांप का जहर निकालता है, उसे बुलाने गए हैं, बस वो आता ही होगा। अरे भैया, जल्दी चलो, तुम्हें बुलाए हैं, डॉक्टर साहब के बेटवा के सांप काट लिहे है। ना भैया, हम ना जाए पाइब। अरे भैया, चल चलो, वो मर जाएगा, शरीर नीला पड़ रहा है। नाई भाई, हम नाई जाब, जाके बोल दियो डॉक्टर साहब का। जाओ, चला जाओ, नहीं तो तुम्हें चैन नाई आई। ई ल्यो पानी, अब बच्चा ठीक होइ जाई। भैया, हमार बच्चा बचावे खातिर आप चला आयो, हमें माफ कइ दियो, हमसे तो बहुत बड़ी गलती होइ गई रहा।